का हुआ भाई करे? पता ना, अबे ऊपर से उतरे ही हम यार। अरे उहे कहा थे, का करे ऊपर गए, एकदम किनारवा चला आया। हो हे यार, हे कि घामों में बेहोश है यार। आओ देखा तो। कहो इनका चिन्हत है? हाँ, लौंडा है यार ई। ये तो हमहू जानत ही लौंडा आटा है। कहाँ के आटा, इनका चिन्हत है? हम ना जाए, जैसे होइए जा, पहले घरे नींबू पानी लेके आओ जल्दी यार। जल्दी जा, ए, भाग के जा यार, तै देर ना कर, जा जल्दी। ए, सुनता हो? अरे तनी दौड़ के आ बे जल्दी। अरे आई के यार। अरे दौड़ के आवा यार। 1 घंटा रेंगे रेंगे आवत है, नहीं निपुर गया। ले। तो? हाँ यार, अब है जाए यार, जीव में जीव आए। कहो कहाँ जीव में जीव, यही तो बेहोश है ना? अरे भैया, ऐसा हादसा देख के जान ला, हमारा यार जी घबरा गया भैया। अब एकदम पागल है का तै? हम कहे नींबू पानी मंगाए, एकरे बाद तू पी गया है? अरे यार, इनका छाहरे लेके चला पहले। आहा, एकदम बेकार है यार तू। पकड़ा यार। हम यार दौड़ खिला दे, हमका एक पियो में तू पी गए खुद है। अरे यार, ऐसा हादसा हम ना देख सकित भैया यार। तनी भाई जान में जान है हमरे। चला लेके चला छाहरे का। तोहरे जान में जान, ये तो बेहोश है। चला पकड़ा, ले चला। छोड़ा यार, तू सब हटा। का भाव? यार, एक्टिंग करे रहे यार, घरे वाले भेज दिन रहन, बाल भी नहीं बारे, हम सोचे बच जा बस तरह। खूंटा में डाल पिछवाड़ा छील ले ना। ज्यादा ना बोला, तू सब ही अच्छी दाग लेके आया छाहरे में। अरे हमका का पता तू एक्टिंग करे है, तो छाहरे लेके आओ तो ये गरमाता हुआ है। बगल हुआ हटा तू सब। भलाई जमाने ना है ना यार आजकल तो। चला का करबे, सामानो ले ली अपन। गोड़वा हाथवा धोए ला जल्दी से, चला माई के हम। तोरे माई के बर्थडे है का आज? बर्थडे ना, ना माई हमरे आँख खोलावत यहाँ। अखिया तोहका खोले के है जौन जाती है, उ तो मुंशीगंज में खुले आँख है। हमका ना खोले का, उनके लगत रहे के पड़े। अच्छा, तोहार ड्यूटी लागत हो आँख रखावे में ना? आँख रखावे में ना, उनका आँख खुल जात, कमो बुतो त करे के होए। अच्छा, ये बतावा। का? जब तोरे अम्मा आँख खोलाए लई हैं, हाँ। तो देखिए कैसे होई? देखाइन बजे त आँख खोलावत यहाँ, उनका देखात ना सही, झिलमिलात है। आई ले बतावत यहाँ, तनिक सड़वे लेके कहा बैठ गए तो चली आई है कहे कुलबुल कुलबुल लेके। अरे तो ये तो ना कहते एकदम से ना देखात, तनी मनी देखात, कहत तो झिलमिलात है। अरे ओका एंटीना सही करे ना। अरे यार, आँख झिलमिलात है, टीवी नहीं। हम जाने यार, ब्लैक एंड व्हाइट टीवी की बात होता है। अरे हमरे बूढ़ा कहाँ ब्लैक एंड व्हाइट टीवी है, ये यार बात करता है तू। अच्छा ही बतावा। का? तोरे भैया का करता, नहीं लिया चला जाए तो? उनका कब्बे से माई हमरे कहत यहाँ सुनबे ना करते। अच्छा, यही जगह सढ़ुआनी की तबीयत हमरे से खराब होत है। सान के जाए दवाई लेके चला जाए, हमका पूछा न जाबू एको जनी। अब बूढ़ा की तबीयत खराब है, आँख तो खुलावेगा तो हमका सब लिया जाती है तू। तो चला, चला, फिर उनहु बीमार होइहैं, फिर लिया के चला जाए उनहु के ना। है, हाँ, बतावा दिया है। चली यहाँ। चला, अच्छा, जल्दी तैयार हुआ। कौनो जरूरी ना है ने। जरूरी है, तबे त कहत ही। अरे, तो आँख खुला दिए का, कौनो नीक चीज अटे? हाँ, जाना खुशी वाली कौनो बात अटे। अरे भैया, खुशी वाली बात ना हुआ, लेकिन हम कहते वो अँखिया खोला लिए के काम बूत करे में रहे के ना होए। अरे, और सब वहाँ जोन। क्यों ना करते? हम चलते तैयार हुआ, तू आवा जल्दी तैयार हुआ। यार, मेहरारू अगर जिद करत ही ना, तो मना कहत का हुआ थी यार, जौन कहाँ कह लेके चाहिए, सही, सही ना? अब मूड़े पे चढ़ाया करबे हबे, नहीं तो कमरा में जाए के बाद चार डंडा पउबे। नहीं, डंडा तो एक ही है यार कमरा में। तू चार डंडा पउबे। अच्छा। यार, धूप इतना तेज है, हाथों ना गरम होता है। मान ला, मुड़वा तो काम भरे खोई गया है। को ये घमौ का करता है तू? कहानी सोचत है एक यार। अरे यार, वो तो छाहरे बैठ सोच सकत है ना। नहीं यार, हुआँ मतलब जैसे कहा थे ना कि अब खोपड़िया तनी टिहके, दिमगवा काम करे ना। अच्छा, तो आगे के लगे बैठ गए होते हैं। हियाँ निकला तू तनी देर। तोहका कहे चला तैयार हो, माई किहाँ चले का था, किहाँ पहुड़ गया। सुनबे, तोरे कैसे इतना जल्दी बहुत तेज बुखार चढ़ गया भाई? अरे पता ना कैसे अचानक बहुत तेज बुखार चढ़ गया है। अच्छा उठा, चला दर्द की दवाई देते ही, खाई ले। चढ़ा बुखार है, दवाई दर्द के काम करे हमरे, तू वैसे बात करती है। अरे उ सब के था फायदा करत है। अरे चुप रहा, बहुत तेज। हाँ यार। चला उठा फिर। एक काम करा। का? 150 रुपये दे दे, जाई दवाई लाई ली। चला जाबे तू अकेले दवाई लाई लेबे, इतना तेज बुखार चढ़ा है। अरे कैसन जाके लाई ले, ना केहू ले आए ले साथे अपने डॉक्टर। अच्छा ठीक है, लावत है। हाँ। हाँ ना, ले 100 रुपया, जा लइके आवा दवाइया। अरे 100 रुपया में कौन दवाई आए? कौन दवाई आ? तो 100 रुपया में उबे ना करे, बतावत है। अरे दवाइया तनी तगड़ा ले गया, तनी जल्दी आराम हो जाए, 50 और दे। हाँ ना, ले जल्दी लइके आवा, खा आराम हो, हमका लिया के चला जल्दी। हाँ। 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 हट। भैया। का बा? अरे तोहरे दुल्हन पहुड़ी ओढ़ी रहत ही, हमेशा कह देवा करे, घर कमो तनिक कराए लेवा करे। अबे बताओ, हमरे मेहरारू के हाथे के मेहंदी न छूट, चला आवा हियाँ बर्तन मजावा आए। हाँ, 1.5 महीना बियाह भइ गया, तोहरे मेहरारू के हाथे के मेहंदी ना छूट गया, बतावत हा कि। हम कहती नहीं, नहीं, तुहूँ रहू तो ना करत रहू, समझू? अबे ना करी है, आपे कर। हम करत रहे, तू हमका देखत रहे, ना करत रहे, बतावत है। ना, हम बाहर कदो रहे, घर रहते ना रहे तब। बोला दा, एक मजावा ना, हम माजब ओजब ना, बताए देत ही। रहे दे जिन माजा, पड़ी रहे दे इसे। पड़ी रहे दे, ले ले तू करा फिर। हम काहे करी? नहीं जा तू। दे दे, उन्हें भैंसरा करे। नहीं जा तू, चूल्हा में घुसुरा रहे। तू घुसुरा रहो, ना घुसुरी रहे। अबे है थोर के मैं। झम बराबर झम शराबी झम बराबर झम। काली नागिन है डस ले मुझे बिराई लगा के, बच गया मैं झम बराबर। ए, मोर सुना, तोका हम पैसा दे रहे दवाई का, तू हियाँ बियर लेके आया चौकत। बहन जी, आप अपने काम से काम रखा, बीच में नहीं आवा। अरे हम बहन जी ना वही, तो मेहरारू वही। हमार मेहरारू इतना नीक हइये नाहीं ने। मतलब हम नीक ना है यार? बोल ना, do not disturb me। अरे तो मेहरारू गए, तार जौन आँख चरे चली गया दारू चौक चौक के। ए, धक्का दे रही मुझको, हाँ? बुखार पकड़े रहन इनके दारू पिए बिना। आराम होए, आराम होए। तोका पैसा देब हम, डरा जिन, मन का दे दे, ढकेल दे और बाहर आए परा। जो भी आई गया है इनसे, जब देखा तब चौकिन के आवत रही हैं। जा कतहूँ बाहर आए, अब हम जाबो ना करब। ते यह देख नमकीनिया कहाँ से फटा है। एमे एको दाना नमकीन ना बा। अरे कोनो देख एक आध दाना अटका होए। कहा तई हइये ना बा, सब खाए डाया तो आया का दाना हे रही है। चला जा चुप मार के। पियाज टमाटर काटा। अब भाई काटब तोका पियाज टमाटर चखना तोका बनाउब हम। आराम से बोल, गउँवा में ना सुनाओ। पियत कि ना सोचे आराम से पी, सब जान जाइए, झूलत चलब तो। 10 रुपया तो लौटा है। उहो पी ले, तो का करे, ओकर लौटा रे आया है। अब ले पैसा तोका हम देब डरा जिन, दवाई का पैसा तोका कबो न देब हम। का हुआ भाई करे? पता ना, अबे ऊपर से उतरे ही हम यार। अरे उहे कहा थे, का करे ऊपर करे एकदम किनारे चला आया। लागत ना का तो? ना, लाग ना। इधर का बच के हमका लागत कुर्सी रहा है। कुर्सिया तो मारल ले दे ले तोड़ डायने। मतलब ये बच गए का ना टेंशन है, कुर्सी तो टेंशन है। कुर्सी के टेंशन है, ना टेंशन है, लेकिन ना ये जौन चौक के आवत है ना, एके ठीको बाय गिरा बाटे ना आज। कै फीट गए हो हम? का, कै फीट गए? छते पर से कूदा, इनारम ना गिरा तू। का करे गए रहे ऊपर तू? वो डिशा हिल गया रहा यार, डिशा। अरे यार, तू खुदे ना संभलता, हिलता है, का डिश सही करबे तू? चला लाई, चला लागा है इनके। हाँ, खून ऊन बहे लाग, चला लाई के, अब लगाई इनके कुछ दवाई। सरिया में लिया जल्दी, भैंस लगावे जाएगा। भैंस अबे कोरावत है, तो भैंस लगावे के लिए जब हियाँ बैठा। चली नैहरवा छोड़ दी। हमका मरे के ना, ना नैहरो तोहरा साथे जाए के पी के आए बाटे जोन। अरे चार चकवा से। कहाँ तोहरे सहुरवा बा चलाओ चार चकवा? अरे तो हम कहते हाईवे मा हाथ साफ हो जाए ना। हाईवे पे लइ जेबे ताए हाथ ना साफ होए, तू मनई साफ कइ देबे। चलावे सहूर नाहीं ना, हाईवे पे लइ जात हैं। अपना संभारवइया नाहीं, हमका जात हाँ छोड़े चार चक्का से, ही राजा ही दवाई अरे चार चक्का हम संभारब, तोका ना संभारे कहत ही। तू पहिले अपने संभर जा, पहुड़ जा, लाई ओमा दवाई लगाई दे। ये बता अभी। का? ज्यादा ना बोलत रही ये? ना बोलत रही ज्यादा। अच्छा। पहुड़ा आराम करा तू। आवा तू पहुड़ा। हम का करे पहुड़ब?